जजमान, कितनी देर लगउबे भाई? अरे आवत है पंडित जी, पहले अपन तैयार कर। अरे आवा, नहीं तो का कहते हैं, हमें बहुत लेट होता है, अगलो हमें देखे के बा। अरे जलावा लावा, आइए, आइए। अरे जलउबे तू, हम थोड़ो जलउबे। अच्छा, आइए, आइए, आइए। हमका जौन कहे का तुम कहा। नारायण, नारायण, नारायण। महाराज नहाए वाए नहीं ना, का लागत है? तिलक लगाया, कालिए लागा है। महाराज भोरे नहा लिए थे। का भोरे, सवेरे? अरे एकदम सवेरे 4 बजे उठ के नहा ली थे हम। अच्छा। गढ़ाई सब सामग्री हो गया है। सामग्री हो गया है। ठीक है। लिया, फूल लिया पहले। फूल दिया। का है पंडित जी, पहले हाथ वाथ स्वच्छ कर लो, पहले फूल दे देबा। लिया। का नहीं पंडित जी? धो लिए? धो लिया, हाथ धो लिया। हाँ, धो लिया। देखा, अबे का, हाँ। फिर लिया। अबे का करे? अबे का धोए लिया। अरे धोए हैं, फिर मतलब का? हाँ। अब फूल लिया। अब अंतर ध्यान करा। का ध्यान करे किथे? अरे अब विष्णु भगवान ध्यान करा। अब यहीं चढ़ाई दिया, ध्यान कर, हाँ? हाँ। चढ़ाई दिया। हाँ। कल्याणमस्तु, कल्याणमस्तु। लिया। अब एका अब एका फिर से धोए लिया। हाँ। चलो। कुछ दक्षिणा उक्षिणा चढ़ावे हियाँ कुलीन? छूछे रहे ही। कितने चढ़ा दी ना? अरे चढ़ावा 151, 51। 151 नहीं ना लिया। 20 यार। यही सब ले तू कथा सुने बैठा। शुरू कीन जाए? और का करैया? ई गुरुकुल के किताब या, गुरुकुल के नई किताब लेके आवा है, विवेक पुस्तक भंडार से। मऊ मिला है सब पंडित सब मिला तो, सब मिला। हाँ। शुरू कीन जाए? शुरू किया यार, स्वाहा करे का ना? स्वाहा बाद में होए, अजीब जजमान है भाई। पहले कथा तो सुन लिया। सुनाओ, सुनाओ। पेड़ पे आम लगे हैं, तुम कल मेरे घर आना, नल में पानी आ रहा है, सब मिलकर खाओ। मसगद मठ आम पात बाज जख सजर पलर छटर पटर खटर पटर। ह्रीं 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 चामुंडाए कलावती लीलावती साधु राम बनिया। लता पात से भर गए। एक अध्याय पूरा। संख्या नहीं बना दिया है। बाजे। पता नहीं पंडित वंडित है यो है, मैंने नहा, हमरा भी नहाए आवा है। नहाए क्या हुआ, जब बतावत ही। नहाए वाए नहीं, चार दिन से। समय लिया था इस संग बाजे में। और जब धीरे धीरे लय पकड़ा थे ना, तब बाजे देखे। अब यहाँ से सुनाए तो है चार गाँव दूर। क्यों रे? पहली बार में। एक मिनट। सुना? सुना, सुना। सिर्फ सांस सुना दिया। बस ऐसे सुनाए। हाँ, हाँ, हाँ। तो का, तो है काम ना है खराब। सुना, देखा था दूर दूर। और गाना सुना, बाहर से पूछ लिया। हाँ, दीन बंधु बलि राजा रामवंत महाबल, दीन दामी रक्षामि माचल माचल। भक्तिहीनं क्रियाहीनं मंत्रहीनं सुरेश्वरी। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजन पूत पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमत निवार सुमत के संगी। साधु राम बनिया, कन्याकुमारी, सब ओमा डूब गए, नदी में डूब गए। कौन किताब ये लेके आवा, हनुमान चालीसा वा, कथा सुनावा था। अरे, ई नए अपडेट आ जाता है, शेरो आ जाता है, चींटी आ जाती है। सब ब्रह्मांड में, ई धरती में जितना जीव जंतु हैं, सब एमा आ गए। ई नया वो आए, किताब आई है। हाँ, तो तू सुने रहा बस, टीका टिप्पणी ना करा। हम ले जाएंगे। छोटे छोटे भाइयों के बड़े भैया। चला, एक अध्याय और पूरा हो गया। No, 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 no. और कौन सा था मेरे भैया? देखा था कितना आदमी आएंगे। कितना आदमी को दिखाते हैं, जितना आदमी आइए वहाँ। चला, कथा पूरी होई गई। हाँ, अब होम वोम के तैयारी कर। हाँ, हाँ। ठीक है। चला, आग लगावा, मतलब माचिस लगावा। लगावा। जय हो अग्नि। जा लेगा, जा लेगा। ऐसे जलाओ भैया। तो कैसे है? तनी ढंग के लगावा। हग के शौचे उचे नहीं का? अरे, तो नहाए तो 4 बजे नहाए, रोज नहाए, दुई बार नहाए। दिन में दुई बार नहाए थे। होई गे, चला। चला। उसे हो, जल गई। बुता गया। सारी गोरी लड़कियां काली हो जाए। बोलो। स्वाहा का था? स्वा नहीं, स्वाहा। स्वाहा। ते से मुंह, ते से निकाल। मंत्रा का मारता है? अरे तो का अपन शादी करवावे का है ना? तो का है, तो करिया के देता। करिया, करिया तो तोहे सब करिया हो जाए, तोहे ताए सुंदर सुंदर कन्या निकालब। चला फिर ठीक है, हाँ। करा, करा, करा। गोरी लड़की सब करिया हो जाए। स्वाहा। हाँ। सारा ब्यूटी पार्लर बंद हो जाए। काहे बाबा ब्यूटी पार्लर बंद कर देता? अरे समझत नहीं ना तय। काहे? तोका सुंदर कन्या चाहिए ना। अरे तो ब्यूटी पार्लर काहे बंद करता? ब्यूटी पार्लर जब बंद होए तबे तो सुंदर मेहरारू मिले तोका। अरे तो ब्यूटी पार्लर बस का दे का है? ब्यूटी पार्लर से लिए का है? काहे? का ले का है? पुराना माल का पेंट मार के नया कइ दीन जात है। अबे समझते ना है, उनका अगर हे ऐसे टच करके ऐसे कर देना, सारी पुट्टी झर जाए। हाथे में आई जाए झर के, हाँ। समझे? कहा था ही जब मंत्र बोलब तब। मंत्र बोले तो कहाँ स्वाहा? अरे मंत्र बोले में लेट हो गया ना, स्वाहा बोले में। ठीक, ठीक, ठीक। ब्रेक पता नहीं कौन पंडित है, अरे ब्रेक ले लेते हैं। का भा, का भा? जा, का भा, के दिन से खाया, खाना नहीं खाया का? खाना खाए। दिन के पाँच बासी रखे आए पेटवा में। खाना खाए ही, लैट्रिनिया ना जाए ना। कै दिन से नहीं गया, हाँ? कितना सप्ताह हो गया? आज तो नहीं, आज तो ना आए। अच्छा, सूंघ के बता दिया। सूंघ के बता दिया तो बताओ ऐसे। ठीक है, ठीक है। अरे, पेट आए। कितने जन बेहोश है ये? पेट आए, पेट जो ना गैस वैस बना तो रोके के नहीं चाहिए। रोके के नहीं चाहिए, लेकिन टाइम टाइम से काम करे के चाहिए। टाइम में होता है, तू न पूजा में बैठा है, तू पता नहीं क्या करता है। हम कथा कहत है। चल ठीक है, कहा, कहा। होम करवावत है। जल्दी कहा तो नहीं तो। ले। हाँ, इनके शादी के समय टमाटर जितना है सब सस्ता हो जाए। स्वाहा। स्वाहा। ये बाबा सही काम करे। आलू के दाम कम हो जाए। स्वाहा। स्वाहा। यहू काम महाराज सही करता है। फरियाद कम अक्षर बा, छोट छोट अक्षर है ना। चश्मो नहीं लगाए। चश्मा आज भुलाइन गए। अइयो आज भुलाइन गए। लाली लिपस्टिक के रेट डाउन हो जाए। स्वाहा। स्वाहा। साड़ी के रेट डाउन हो जाए। स्वाहा। स्वाहा। दहेज खूब मिले। स्वाहा। स्वाहा। अरे सड़ुमाइन कऊ ठो मिले। स्वाहा। स्वाहा। जीजा जीजा कह के बुलावे। स्वाहा। अरे तो बोलबे करिए स्वाहा। कितना बची? अरे बे है। है? काहे के बारे में पढ़ ले? अरे बियाह तो है, फिर होई ना पाए। क्या चला? वैसे तो है कि बार देखा नहीं आवत है। कथा वथा कहा जाता है, थोड़ा सा जो ना है ग्रह दशा सब ठीक हो जाए। ठीक, ठीक, कराओ, कराओ, चलिए। अबे यहाँ चार खुदा किया है। गुड़ ला, गुड़। ओम ह्रीं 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 ह्रीं, ओम क्लीं क्लीं क्लीं। स्वाहा। इतना भूत प्रेत नहीं पड़ता, करता हमारा। हैं? स्वाहा। भूत प्रेत नहीं करता है। भूत प्रेत ना है, मंत्र है। ये कौन मंत्र है? ओम ह्रीं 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 ह्रीं, स्वाहा। स्वाहा। अयो क्रीं माई के जय स्वाहा। स्वाहा। तोरी माई के जय स्वाहा। स्वाहा। अब कितना बचा? अरे रे यार। दी बार है, दी फराक है, दी फराक है। चामुंडाय नमः स्वाहा। स्वाहा, ये चाउमीन कहाँ है महाराज? अरे, तोरे बियाह में रहे ना? अरे, चौमिनिया है, किताबिया में कहाँ लिखे हैं? अरे, नई अपडेट क्या कहा था ही ना? पता नहीं कितनी अपडेट करवा दे, मैं खुद कैसे करूँ? हाँ, बर्गर स्वाहा। स्वाहा। ना, ना, ना। टिकिया स्वाहा। स्वाहा। पनीर स्वाहा। स्वाहा। पुलाव स्वाहा। स्वाहा। खत्म। ई का कहते? अरे स्वाहा में तो कहीं घेव डाल दी हो, बर जाए, का करबे के रखी। तो जब 12 का है, तो हमका का बुलाउबे भैया का है? तो क्या स्वाहा करते हैं, स्वाहा कहिए, हम कुछ स्वाहा नहीं तो जब बतावा जात ना, तो का कहते, तब स्वाहा कीन जात। पहले तो आ जात। तब अब का हो गया? जब जजमान है तो है, ई सब तो है ग्रह आटे। चल ले, 50 रुपया और दिया जाए, 50 रुपया चढ़ जाए, बोला ना। क्या फर्जी बोला वाला है, वही, वही। चिली पनीर, खोवा पनीर, स्वाहा। अब कहाँ है, कुछ नहीं है, जो स्वाहा, स्वाहा नहीं है। तो चला, ले हाथ धोवा। लाओ। हाँ। ले, पैर धोआ, पैर छुआ। पैर छुई, पैर धोई। पैर, मतलब वही, पैर छुआ। ले, छुई ले। अरे, पनिया लेके। पनिया लेके? हाँ। ओम नीम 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 नीम। खुश रहा। एक नाई चार बियाह हुए। स्वाहा। दुल्हन सुंदर सुंदर मिले। हैं? चलो, हो गया। हो गया? ये गवा का गिर गया? हैं? ये सब शुद्ध हो जाता है ना। अबे मुंह मारे यार। आपकी सुनान? कुछ भी नहीं सुना हमका तो, पता नहीं बहरा सुनाना है, कुछ ठीक है। हमको कुछ नहीं। तो एक कानों में फूके। हमका लगता है कुछ नहीं पता है, पूरा समय पूरा व्यवस्था खत्म। हमारा पैसा बर्बाद कर दिया हमारा। तोहार पैसा बर्बाद ना, ई ना कहा, नहीं तो तोहार फलित ना होए। अरे, हमको फलित नहीं दिखाता। लावा, अब दक्षिणा, दक्षिणा कितना? दक्षिणा जो चढ़ावे ले गए, दक्षिणा चढ़ावे। अरे, आओ, हमार दिहाड़िया तो देबे। कौन दिहाड़ी बाबा, पंडित। अरे, तो जब हम खर्चा करता ही, कम से कम 300 रुपया दिहाड़ी है। 300 नहीं, वो देखो, इतना 300 रुपया में आदमी दिन भर काम करता है। ई 70 रुपया में होई जाए। बस, 70 रुपया बहुत ही है। 300 में आदमी दिन भर काम करता है, खाली 1 घंटा, 1 घंटा। तो आज जोन ना, का बताई? चल, ठीक है, जा, एक बात बताओ। जा, जा, जा। ई लोटो ले जाई? का लोटो ले जा, बता, लोटो आएगा। जोन हियाँ सब चढ़े, सब हमारे। सब ना चढ़े, तो भाई सब रख दिए, पैसा नहीं निकला। का? पैसा लिए निकला है ना? ये वाला पत्तो रख दिया। कुछ ना लिए, माची वाची कुछ ना लिया। अरे, जा अब। बीड़िया पिए तो ले ली। तू क्या बीड़ी पीबे नहीं करी? चल, हम तेरे घर में बतावत है, तू बीड़ी पिया था ना? हम तो कहीं सिगरेट पिया था, बस तू 25 बीड़ी पिया था। जा, तोका काली कलूटी में हाथ मिले। अरे जा, तुम्हारे कुछ नहीं।